हे अम्मा, काल जौन है कि छोला भटूरा बड़ा मस्त बना रहा राती का, खाए में बड़ी मजा आई है ना चंपा बहिनी? तो अउ का चमेली बहिनी, छोला भटूरा बड़ा मस्त बना रहा, जौन है कि हम तो वही दिना बनाई नहीं पाई, जौन दिना छोटकई भौजी बनाई रही ही। ए बहिनी, जब से आवा गवा, एक रोज अपन बड़ा पन्ना बनवाए लीन गवा, एक रोज गुलगुला बनवाए लीन गवा, एक रोज छोला भटूरा बनवाए लीन गवा। अब की का बनवावा जाए हे अम्मा? कुछ नीक नीक चीज फिर बनवाए देते। रोजे नीक नीक चीज खाए का मन कहा जाए, रोज हियाँ यही न नीक नीक चीज खाए ली, नहीं तो ससुरे में कहाँ हमरे मिलत खाए के ताई। हे बिटिया, जौन तुम दू जनी अब कहा वही चीज बनवा दी भौजैयन से, अपन कहा पूड़ी सब्जी बनवा दी, सोहारी बनवा दी, कचौरी बनवा दी, जौने चीज कहा वही चीज बनवा दी, खीर बनवा दी, रिसियाउर बनवा दी। हे अम्मा, हम तो कहत रहिन है, आज भौजैया कह दे कि अपन गुलाब जामुन बनाई जावे। गुलाब जामुन बहुत दिन से खाए नहीं यही, नौता हकारी तो परत नहीं, परबो करत तो हम दू बहिनी जाइत नहीं। अपन घरन में गुलाब जामुन बन जाए, खाए लिया घाय घाय के कस के। मुला बिटिया, गुलाब जामुन अब घरे मा कसक बनाए पइहे, वही कलुआ रसगुल्ला कहत है। हाँ अम्मा, वही कलुआ रसगुल्ला कहित है, जौन है कि छोटकई भौजी, बड़कई भौजी सब कलुआ रसगुल्ला बनाए लिया थी। बड़कई भौजी के बप्पा हलवाई है, हलवाई, वह देखे हुए कसक बनत गुलाब जामुन। कटहल ले लो, कटहल, ताजे ताजे हरे हरे कटहल। हे अम्मा, वह देखतो, वह देखतो, जौन है कि दादा कटहर बेचे लइके आवा है। हे चंपा दीदी, हमें तो कटहरे के बरिया खाए 2 साल होइ गई। कटहरे के बरिया बहुत खाए के हमारा मन कहा थे। यही मौका है, यही मौका है, अम्मा से कही थे कटहर खरीद लिए। हे दादा, जाइस ना, रुक जाए, अपने अम्मा से कही तो कटहर खरीद लिए। हे अम्मा, दादा पाछे कटहर लइके आवा है, चुप्पे खरीद ले, भौजैयन से कही दे कि बरिया छान डावे, और जौन है कि बढ़िया बढ़िया खाए मजा आए जाए। अउ का अम्मा, बरिया खाए खाए के जुड़ जुड़ पानी पिए मा। का भैया, का भाव देहे कटहर? हमार बिटियन चंपा चमेली के बहुत कई के मन है बरिया खाए के, का भाव दिया तहा? अरे लै लिया पुरखिन, तुमका जौन कटहर लिए क होए लै लिया, सही से भाव लगाए दिया भाई। कौन लेबू, बड़कवा कि छोटकवा? हमें दुइनो दइ दिया, हमार दुइ बिटिया है बहुत, जौन है कटहर वटहर खाए में तेजी है। एक ठैया धइ दिया, पाक जाए, पकुस जाए तो फिर हमार बिटिया खाए लीहैं पक्का। एक ठैया के बरिया बनवाए लीहैं, बरिया सब्जी खाए लीहैं। हे अम्मा, हाँ, सही बात कहे, दुइनो लै ले आपन, दुइनो बहिनी जौन अहिन, और आठ आठ ठैया लड़का है, खाए पिए में तो लगबे करी। दुइनो लै ले आपन, पकसाए पकसाए, नहीं कौनो रोज और दादा लइके अइहैं, तो वहका धइ दे पकसाए का, और जौन है कि यहके बरिया और सब्जी बनवाए देहे। बरिया तो अम्मा हम जौन है बने लागत तो आधे कटहरे ज्यादा के तो बरिया हमहिन खाए जाई थे, और का। बढ़िया चरफर चरफर बरिया खाए, मजा आए जाई। लै लिया फिर आपन, तुमका जौन लिए क होए, पैसा दइ दिया जौन दिए क होए। ले भैया, पैसा कौड़ी आपन, जौन है कि देखा, ये पतोहियन का डर लगाई, देखा बनवे ताई राजी होती कि नहीं होती। कसक राजी ना होइहैं, राजी तो होइन का पारी। अच्छा, फिर हम चली थे। हे दादा, काल ही यही दिना चार कटहर लेते आया, तो ओका पकसावे के ताई धरबे, ठीक है? हमरी ताई चार कटहर यही दिना के लेते आया। दू बहिनी यही, दू बहिनी के आठ आठ ठैया लड़का है, आखिर खाए पिए में लागत नहीं। ठीक है, ठीक है बिटिया, जौन है कि तुम्हरे ताई चार चार कटहर काल लेते आउबै। हे अम्मा, अब भौजी से कहि दे, खूब बढ़िया नून मिर्चा डाल के चरफर चरफर बनाए, जौन है कि चरफरे चरफर खाए में नीक लागत है। हे बहिनी चंपा, चरफर चरफर बरिया के साथे बढ़िया चाह मिल जात है एक कप, तो और मजा आए जात है। बड़की, ओ बड़की, छोटकी, मंझली, हियाँ आओ जल्दी से तो। का है बुढ़ंचा, चिल्ल गुहार मचाया है? तुम्हरे मूड़े पे दुइ दुइ जनी बैठी तो हैं, वनसे नहीं पूरा परत है का? अरे हमरे मूड़े पे दुइ दुइ मिला बैठी हैं, तो का हुआ ये सब टहली करे के बरे आई हैं का अपने अपने ससुरे से हैं? हमार बिटिया आई है टहली करे के ताई आई है, टहली करे के ताई इनका कहबे, टहली के ताई तुम्हें गोहरावे का परी। जाओ तुम्हारी नंदिन के दुइनो, जौन है कि कटहरे के बरिया खाए के बहुत मन से है, जाओ कटहरे के बरिया बनाई दिया, तुम्हारे दुइनो नंदी खाए बढ़िया चरफर चरफर कहत हैं बनवाए का। हे भौजी, बढ़िया खोबले लाल मिर्चा डाल देहे और जौन है चरफर चरफर होइ जाए और खूब बढ़िया नून डाल देहे, खूब चरफर चरफर रहा तो खाए में बहुत नीक लागत है। और जौन है चरफर चरफर बरिया के साथे बढ़िया चाह बनाई देहे, चाह पिए में बरिया के साथे बहुत नीक लागत है। इनका चंपा चमेली के तो चाह के जगह मन कहत जहर दे दिए, मर जाए पी के। देखा अम्मा, जौन है गैस खतम होइ गया है और इतना के गर्मी में हम चूल्हा पे बनाउब ना बरिया, हाँ समझ लिया। तुमका नानी का हम कई चक्कर बताए, हमार बिटिया 4 दिन के ताई आई है, अपन जवन कुछ नीक बेकार कहा करे, वह चीज बने खवाई दिया करा। अब भला बतावल, इतने मन से हमार बिटिया कटहर लेहे हैं, अब इनका नानी का कटहरी के बरिया नहीं बनाई जाती है इनसे। जौन है कि हमार चंपा चमेली जौन है कि आई यहाँ 4 दिन के ताई, या नहीं कि हाँ जवन जवन कहा तवन तवन बनाए बनाए खवाए दिए। हे भौजी, जौन है कि कटहरे के बरिया दुइ ठैया कटहर ले आई, जा छान जाओ जल्दी से। हमारे आठ आठ ठैया लड़का है, लड़का हमारे बरिया बरिया बहुत खात ही, जौन है कि जैसे हम खाई थे वस कई सब खात ही। अम्मा, अउ का, हमारे लड़का हमहिन पे का गा हैं। सुनान नहीं हमार बिटिया का कहिस, बड़की तुमहू का नहीं सुनान? अरे हाँ हाँ अम्मा, जौन है कि बरिया बनावे का है ना, अच्छा चिल्लाओ ना छोटकी पे, जाइत है बनाई लिया भाई, समझा दिया भाई हम छोटकी का, जानत हिया थोड़ा गुस्सा आ जात है जल्दी। जीजी, हम तुमका बताए दे रहे, अगर तुमका बरिया बनावे के हुए तबे तुम अपने मूड़े माथे लेहियो, हमरे ताई यहाँ जुगाड़ ना करी कि हाँ लई जाबे वही छोटकी बनाए के दे। अच्छा बहिनी, ठीक है, ठीक है, हमहिन बनउबे जौन है कि, ठीक है ना, कम से कम कटहरवा लई चलबू, धरबू तो चुरे उरे का काट के ताई। ए भौजी, खूब चरफर चरफर बनाए बढ़िया। हमार पूरा परिवार ससुरे में सब चरफर चरफर खाए का खात ही, हमारो आदत पड़ गया है चरफर चरफर खाए के। हमही लई जावे झुआ के दियावे लाल मिर्चा गत के, तो खूब चरफर चरफर खाए लिहु दो मिला चंपा चमेली, जौन है कि जब काने कहीं धुआं निकरे तो पता लागे। ए छोटकई भौजी, जौन है कि चाह के व्यवस्था जरूर कइ दे, चाह बिना बरिया मजा नहीं आउते हमार बहिनी का और कई के। हाँ भौजी, जो तुम जौन है कि बरिया ना बनाऊ, बरिया बड़कई भौजी बनाए, तो जौन है मझिलई भौजी बनाई जाए चाहिन, जौन है कि और छोटकई भौजी वही ना आए तो वहसे कह दे तनी के बढ़िया जौन लाल लाल चटनी रहत है, वह चटनी बनाई जाउते। आइ जइहें, जबै देखे तबै आइ जइहें, अगर लगावे के ताई खटक्का चढ़ी, आइ जइहें। या खर या कैती से उठाए के वह कैती धरे का ना कहे, या गिलसिया पानी पिए का हुए तो अपने हाथे लइके पी ना सकिहें। ई बुढ़च्ची जौन है ना, यही बुढ़च्ची मूड़े पे चढ़ाए है इनका दुइनों का। नहीं हम एक दिन में इनके दुइनों के सारा भूत उतार दी। ए भौजी, अब तिनको भर हाइस नहीं हुआ दिया है, जौन है कि अब मन कहत है यही लगाते मिल जाए तो खा ली, लाई जा, अच्छा लाई जा, बनाओ जाए कि नहीं बहिन, कच्चे कटहर खाए लागब। चलो, गर्मी में सुलगी चले आगी लगे। का करबू कि छोटका बहिनी, जब हमरे तुम्हरे नसीब में वही लिखा है, जौन है कि पतोहियन के नसीब में वही लिखा रहत है। लेकिन कि अब का जनी चंपा चमेली अपने ससुरे में कई के खवावत ही कि ऐसन खटक्का चढ़ी हुआँ बैठी रहत ही। अरे जीजी, तुम जाना का, ये का खवाई है, ये का खवाई है सास ससुर का कई के? जौन साल में जौन है 10 महीना यहीं रहत ही, 2 महीना ससुरे में रहत ही, तो का खवाई है ये कई के? अच्छा जातू है कि दो मिला के ज्यादा बात ही आवे लागे, दो मिला के ज्यादा जब बातें आवे लागी हुए तो बताई उठाई मंगरी। हे अम्मा, एक चक्कर चटकाए दे, एक चक्कर जो चटकाए दे तो दोनों के जौन है दिमाग जौन ज्यादा चला करत है, ना चले। हमरे जौन सास ससुर के विषय में ज्यादा टिप्पणी करा करत है हर घंटा। भाग रे छोटकी भाग, जौन है कि नहीं बहिन, मुंगरी चटकाए लागे तो बरियो न बन पाई और हमार दो मिला के सब कर्मो हो जाई। चला बहिन, बात देखबे करी के, के सब कर्म हुआ थे। अब बहिन, अतना मिर्चा झुआक दिया, अतना मिर्चा झुआक दिया ना, वही लाल वाला पाउडर वाला, जौन अपने भैया के बियाहे से पाकेट सुधा उठाए लाइन है, आज यही में सिद्ध करबे पूरा पाउडर। हे बिटिया चंपा चमेली, तुम्हार दो मिला के जवन जवन खाए का मन कहा करे, वह सब चीज हमसे बताए दिया कर, हम वह सब चीज तुम्हारे ताई बनवाए दिया भाई। हाँ तो नहीं तो तीन तीन ठैया भौजाई हैं, तबो हमार चंपा चमेली ऐसे लौट जाए अपने ससुरे, या थोड़ा ठीक है। अपन तुम्हारे जौन जौन मन कहे, जहे जहे के बरिया मन कहे, पकौड़ी मन कहे, कचौड़ी मन कहे, वह सब चीज गिनाए रहा कर हमारे। हे अम्मा, तुम बहुत नीक यहाँ से, जौन है कि भले के भौजाइयन का तुरंत कटहरे के बरिया बनवाए कह दे, हमरे सबके कहे से तबहिन राजी न होती। या हमार जौन है मंझली का जनी का करेला, कहिन कि अपन जल्दी आओ कटहर वटहर लइके, तो का जनी काहे में बियल लगाए दे। बड़कई जीजी, हमरे तो बहुते तेज के गुस्सा लागत या, या कटहर बड़हर जौन है बुढ़च्चा खरीद के हमरे सबके जीव का जौन काल करे यहाँ। अरे बहिनी, फिर करबे का करी, हमरे तो बहुत तेज के गुस्सा लागत है, लेकिन अब करू तो कुछ नहीं सकित। अब जब चंपा चमेली हमके आजा रहा है, तो फिर तो बनवाइन के परी हमका तुमका, चाहे जैसा का बनाई। या जौन है मंझली का जनी का लावे गए, कहिस कि आई थी, अबे लौट के आई ना। बड़कई जीजी, तुमही न मारे मूड़े पे चढ़ाया चंपा चमेली का। नहीं हम सियती न एको मिला कहाँ, जौन है कि जौन रोजे एक न एक चीज नीकी नीकी के अगर लगाया, तेल मसाला लागत है कि नहीं लगते? हमरे सबके ताई बुढ़च्चों के लिए तो 1 रुपया नहीं निकलते, जौन हमें सबके तैया कहा थी एको रुपया नहीं उनके पास। अब बिटिया जौन कह दी है तौन तुरंते लाई दी है। अच्छा अच्छा, धरा धरा, अब लाओ काटी धरी चुरे उरे, जौन है कि अपन तेल मसाला सब कुछ जुहाई के अपन बनाई जाए जाए जल्दी जल्दी, तीनों मिला मिल के कितनी बियल लागे। रुक जा बड़कई जीजी, बरिया कटहरे के हम बनाऊ, तुमका सब जनी के बनावे कौनो जरूरत नहीं है, हमें कहे यहाँ बनावे के ताई। अरे बहिनी, वह बात ठीक है, मुला तम या हाथे में का वाले है, तुम हाथे में का वाले है, पहले हमें बतावा। अरे बड़कई जीजी, यह जादू के पुड़िया है, जादू के पुड़िया, यह का जे खात है ना, वह का बहुत मजा आए जात है। का तुम हटा तो हम बनाई तो बताई। अरे हे बहिनी, यह जादू वादू के पुड़वा तुम रहे दे तू जावे का, नहीं बहुतै खराब होई या जान लिया मंझली तुमका। हम बताए दे रहिन, हाँ, अबहिन भोगे के लिए तैयारी रहियो। अरे बड़कई जिज्जी, तुम शांत रहा, हमें पता है तुम्हरे बहुत जल्दी दिल लाग जात है। आखिर या जौन जादू के पुड़िया है, आज न सिद्ध होई तो सिद्ध कब होई? अरे मंझली, मुला की अगर चंपा चमेलिया जान गई ना कि जौन है तुम या जादू के पुड़िया मिलाया है, तब तो तुम्हार हमार खैर नहीं। आखिर जानत है कि यही दोनों बड़ी चंटी हैं। अरे तुम चिंता न करा, कसक जनिहैं, हैं? कसक जनिहैं, आखिर चरफर चरफर बनावे कहो तो हैं। अबे काल ही देखियो तनी के मिर्ची ज्यादा है गई रही छोला में, तब तो आकाश पाताल सब यक कई देहे रही जौन है कि चिल्लाए चिल्लाए गोहार मचाए मचाए कि चार ठैया मेहररुआ गाँव के बटुरी आई हैं कि का भई, का भई इनके घरे मा। तुम चिंता ना करा, हम जौने विधि से करबे ना, एको मिला के शक ना होई। हे बहिनी, यही में हमहू के लागत है, करत हो तू सब केहू लागत है हमें, जौन है कि आखिर हम बैठई से हमहिन कही कि यही जाइत है बरिया हमहिन बनवे, अब लागी हमहिन का, यही के ताई कुछ न मिला तू तो भले रहते। तुम बड़कई जिज्जी पहले उठा तो बताई, हमें बनवे दिया बरिया, तुम्हरे बहुत देर लागत है, हम कह दिया, हम बताई दिया कि हम बनाई हैं। आज हम इनका चंपा चमेली का गटके बरिया खवाई दिया, खूब चरफर चरफर। लिया छोटकी, तुम जाओ चाह बनाई लिया, चाह में थोड़ी डाल दहु पाउडर, जौने की चाह बढ़िया चरफर चरफर हो जाई। लाओ लाओ मंझली, कहे ना डाल दिया भाई, बढ़िया जब बढ़िया चरफर चरफर खाई है तो चाहो चरफर चरफर पिए। अब देखा हम काव करी थे, कितनी बढ़िया चरफर चरफर बरिया बहिन बनाए के तैयार करी थे। हम जाए थे तनी के चाह बनाई लिए, जो आदेश दिहे हैं चाह के ना, तो चाह बनाई ली थे बढ़िया चरफर चरफर। आज के बाद चंपा चमेली ना चाह के नाम ली है, ना बरिया के नाम ली है, ना पकौड़ी कचौड़ी के नाम ली है आज के खाए के बाद मा। हे बहिनी, छोटका मंझिला, हम कह देहे रहेन या सब काम बंद कइ दिया, जौन है कि नहीं अम्मा के आदत जाना तो तुरंत बेट उठावत ही, आँखी दीदा फोर फार के धई दी है तो काहे मना हुआ जाबो। अब जिज्जी हमका आँखी दीदा के टेंशन नहीं है, इनके चंपा चमेली के पहले हम ठिकाने लगाए दी, जौन है कि जौन इनके रोजे अड्डा लाग रहत, कहूँ छोला भटूरा, कहूँ पकौड़ी, कतहूँ कचौड़ी के, इनके जौन है हमारे ठिकाने लगा दी इनका दो बहिनी का, तो हमरे जीव का सुकून मिले। अच्छा, हम जाई थे चाह बनवाई, तुम जौन है पकौड़ी अकौड़ी बनवा, बढ़िया बढ़िया। खा लो खा लो नंद जी पकौड़ी, खा लो खा लो नंद जी पकौड़ी, कैसी लगी है पकौड़ी? चलो जिज्जी, पकौड़ी रेडी होई गे, चला लइके चली खाए गत के दई दी। अब जौन है काने कहीं अबहीं धुआं जब निखरे लागे तो पता लागे, तो फिर खटक्का चढ़ी बैठी है, डर लगाई है। आज के बाद कबो नावो न ली है बनवावे कुछ। चला बहिनी, हमार तो चले की हिम्मते नहीं परत, यह गोड़ कांपत है हमार। अरे जिज्जी, तुम टेंशन ना लिया, तुम टेंशन ना लिया, हम हइन तो काहे की टेंशन। चला बहिनी, तुमहू सुनबू, हमहू का सुनवबू, और का करबू। हे अम्मा, आजो दादा आए जाते तो आजो कटहर ले लीन जाते। कटहर लियो, कटहर लिया बच्ची, हरी लियाबू कटहर। वही दिन कहे रहू तो हम कहिन जाई, आज यही पुरवा पाही फिर हो आई, नहीं मान लिया आई यह चली वाली जा अपने ससुरे तो फिर खाए को ना पावत जाबू। हे दादा, कटहरवा तो लियबे करबे बहिन, तुम्हारी बतिया तो हम तीनों मिला करतीन रही कि दादा आए जाते आजो कटहर लइके तो बड़ा बढ़िया रहते, कटहर लाई लीत। लावा दादा, दई दिया कटहरवा फिर। लिया बच्ची, फिर कटहर अपन जौन पैसा कौड़ी हुए दई दिया हमार। ए भैया, आज हमरे पास खुल्ला नहीं है, कौनो रोज और आया दई दिया भाई, जौन है कि अब तो चीन्ह पहचान बनिन गए है। चला ठीक है, फिर कौनो रोज और उबे दई दिहू। हे अम्मा, अब की कटहरे कोपता बनवउबे भौजी से। अब की बढ़िया भौजी से कह दिया, खूब बढ़िया चरफर चरफर कोपता बनवे तो खाए में मजा आवे। अबे इतना दिन चढ़ गवा, मुँह में पानी आवत है बार बार। अबे पकौड़ी लइके आई ना कटहरे की। अरे लइके अउते होइहैं, लइके अउते होइहैं, तनिक बेर और निहार लिया जा चंपा चमेली। लिया, जौन है कि जौन फरमाइश लगाए रही हो, कटहरे के बरिया का बनाए लाइन बरिया, लिया कस के खाए लिया। हे भौजी, चरफर चरफर बनाए हस, बढ़िया चरफर चरफर रहत है, तबे खाए में मजा आवत है। अबहिन वा तो पता लाग जाए कतनी चरफर चरफर यह, खा तो पहले। लिया खाए के देखा, जो कम चरफर हुए बतावा, और मिर्चा मिलवाए दिया भाई, मिर्चा कमी नहीं है, मिर्चा रेडी है। जेका मिर्चा कमी हुए, चरफर कम हुए, वा बतावे, तुरंत मिलाए दी बाकी के मा। अरे ला ला भौजी, पहले खाई तो, तबे तो बताई कसक बनी है। लिया ठूस लिया गत के। नम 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 नम। लिया बच्ची हरी पकौड़ी के साथे चाहो पिए जा। या पकौड़ी हम ना खाबई, या पकौड़ी हम ना खाबई, हमा सब मिर्चा भरा है, सब मिर्चा भरा है। नित्ता मिर्चा के पकौड़ी या छोटकई भौजाई बनाए लाई है, या मंझिलई भौजाई नित्ता मिर्चा के पकौड़ी बनाए लाई है, जौने हमार नंदिये खाए ना। अरे राम रे राम, अरे राम रे राम, सब धुआं निखरा जात है काने कहीं। अरे राम रे राम, अते जोर धुआं निखरत है काने कहीं। अरे दैया दैया, अरे दैया दैया, मुँह हमार जरा जात है। अरे राम रे राम, मुँह हमार जरा जात है। अरे राम, अरे राम, कहाँ जाई, कहाँ जाई, कहाँ जाई? अरे दैया दैया, अरे दैया दैया हमार मुँह, अरे दैया दैया हमार मुँह, अरे दैया दैया हमार आँखी, अरे दैया दैया हमार नाक, अरे दैया दैया हमार कान, सब सब बरत जरत है, सब बरत जरत है, सब मिर्चा भरे हैं, सब मिर्चा भरे है अम्मा, हे महतरिया, सब मिर्चा भौजैया भर के लाई है पकौड़ी मा। अरे मोरे माई रे माई, अब का होई, अब का होई? का रे, सब मिर्चा पकौड़ी में भर डाए है, हैं? सब मिर्चा पकौड़ी में भर डाए, जो हमार बिटिया खाए ना, 4 दिन के ताई हमार बिटिया आवत ही, तो तुम्हरे नाकी पे चढ़ जात ही, हैं? तुम्हरे नाकी पे चढ़ी रहत ही हमार बिटिया। सब पकौड़ी मिर्चा भरे, देखा हमार बिटिया के कौन हाल होइ गया, लाल पीली होइ गई है। देख हमार बिटिया कौन होइ गई, लाल पीली होइ गई हमार सोनहस की बिटिया। अबे बहिनी तो कहत रही चरफर चरफर, अब जो चरफर चरफर बनी है तो काहे लिए खाए नहीं लेती? देखी अम्मा, देखी, इतनी हिम्मत होइ गया है, एक तो गलती इतनी बड़ी करी है, सब पकौड़ी में सब मिर्चे भर दिहे हैं, ऊपर से जबान लड़ावत हैं अम्मा तुमसे। देख तो, जौन है तुम्हरे हाथ नहीं है, अपन बेच नहीं उठा सकते, उठाओ मुंगरी जौन है राजी कइ दे। पकड़ तो बिटिया, पकड़ तो यहका जौन है मंझली का, तो यहके बताई हम। अरे मोरे माई रे माई, हमका तो भागे दिया, मंझले हो गए, यही जौन है यह साजिश रची ही। हमरे बिटिया का बरिया मा सब भर दिही मिर्चा, रहि जा, रहि जा, आज छोड़ब न एको मिला का। अरे हे सासू अम्मा, हम नहीं बनाइन, यही तुम्हारे मंझली पतोहिया बनाइस बरिया, हमें सबका माफ कइ दिया। अरे हे बड़कई जीजी, रुको, रुको, कहाँ भागी जात यहाँ? हमहू वहीं तुम्हरे पाछे, बचाओ बड़की जीजी। जउ तो कहिन या गलती ना करा, ना करा, तब तो मानी नहीं। अब हमहू सबका मार खवाओ। एक तो हमरे गोड़े में फोरिया भया है, हम भाग नहीं पाइत है, वही ये चंपा चमेलिया हमहिन का पकड़े। हमारा तो शरीर इतनी मोट के है, हम भागे के सोची तो भाग नहीं पाइत। अब भैया मंझिलकी भाग जाए, हमहिन तुमका पकड़े आज गया बुढ़िया। हे अम्मा, भौजी के लपक के पकड़ ले, लपक के। अरे बिटिया, तुम्हें चिंता ना करा, तुम्हें चिंता ना करा, यक्को ठैया के आज छोड़ब ना, आज सबके कयामत लाए देबै। ए बहिनी जीजी, अरे तुमहिन बचावा, तुमहिन कौनो रास्ता निकाला। देखत यह ससुइया नंदिया दुइनो तीनों हमरे सबके पाछे पड़ गए हैं। अब करे केउ और भरे केउ और, इनका मंझिला कतना समझाइन मानी है नहीं। अब हमहू सबका परेशान हुए का परत है आखिर। ए बहिनी जीजी, हरू भाग बड़े करियरे के है तीनों मिला, देखा पकड़ पावत कि नहीं पकड़ पावती। अगले भाग देखा जरूर जाऊ, अगले भाग में पता चले कतना कतना मारे हैं हमका तीनों मिला का। हे बहिनी जीजी, अरे तुमहू सब केहू कटहरे के बरिया बनाई खाई के बे नहीं? हमरे खेत तो आज पहिले दिन बनी व पहिले दिन घमासान मच गवा। अच्छा हे बड़कई जीजी, बहिनी जीजी यहाँ से जल्दी जल्दी नमस्ते वमस्ते कइ के भागा नहीं बहिन, या बुढ़च्ची पकड़ ले। अच्छा तो हे बहिनी जीजी, अबे तो बहुत मुसीबत में ही, भागे दिया हमका। बताओ जरूर कइ के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर भाग सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सबके से राम राम, प्रणाम, नमस्कार।